हथपइया रोटी, मर जाल के कहू दाल भात खाइ लिया तनी गर्मी मइहाँ, वही मइहाँ। चलो हथपइया रोटी बनाओ गर्मी मइहाँ। एक जानी हुई हमारी जेठनिया हो, चली जाती बढ़िया कुल्हरी लइ लेती, रस्सी ले लेती, जंगल लकड़ी काटे छुट्टी पाइ जाती हैं। आई नंदा रानी, लइ लिहिन किताब बैठी हैं, कौनो केहू से मतलब नहीं ना। रहि गई चूल्हे के बात रसोइया, लियो छोटकई करे छोटकई। करवाए तो है भौजी सबेरे सबेरे, बल्टी पानी लायन, बासन मंजवाए लीन, चौका लगवाए लीन, अब रोटी तो बनावे का है, बनाई डारो तुम। का करवाई लिहो बच्ची, का करवाई लिहो? हैं? खाली बासन मंजवाई लिहो, सबेरे उठी के झाड़ू बहारू कर लिहो। आ जब कठिन काम रसोइया के चूल्हा बारे के तनी गर्मी मइहाँ, बता हमहिन करी था ना। अभी चली जाती जेठनिया उ जंगल ही, उनसे कोनो मतलब नहीं, ले लीन कोल्हरी बाका चल दीन लकड़ी काटे। आज आवे दिया संझा कइहाँ, आज कहि दई, आवे ड्यूटी पर से सब जना तो कहि दई भैया, अब बहुत होइगा, सास नहीं रहि गई, अब बहुत होइगा, इतने दिन तक कइया के मैं चलाई ली ना, अलग अलग करो हमार ड्यारा डम्मर। हमका नहीं रहे, हम आपन लड़िका बच्चा लइके अलग रही, वे आपन लड़िका बच्चा अलग लइके रहे। अरे भौजी, काया कहा तो अलगे रहे, कैसे सोच ली हम? नहीं अलगे रहे, हमका एक में रहाइन का नहीं ना, अपने अपने मन का काम करब, अलग रहब। ले वे छोटकी लकड़ी ले आए ना, अब होई जइहाँ दो तीन रोज भरे, दो तीन रोज भादी फिर जाबे काटे लउबे। लकड़ी ले आए मारी गया कर दी हो। का भा बहिनी छोटकी काहे गुस्सा थी? कब कुछ कही सी का ई घर मा? हम क्या कहू का कही ई घर मा? बड़े घर मा कहू कहे वाला। सुबेरे सुबेरे उठी रोटी दाना रोज बनाई, संझा के रोटी दाना रोज बनाई था। अब अपना संझा कइहाँ, संझा पहरे लइ ले हैं भैंसी चरावे निकर जइहैं। आ सुबेरे पहरे लइ ले हैं कुल्हरी गड़ास, लकड़ी काटे निकर जइहैं, रोटी दाना बनावे छुट्टी। अरे छोटकी, हमका कौनो दिक्कत थोड़े है। चल तोइका यह मन है तो आज से हम रोटी दाना संझा सुबेरे बनउबे, ठीक है? तो बहरवारी काम कर ली, हम तो ई मारे कर लेई कि चलो छोटी छोटकवा आही तो घर का कर लिया, हम बड़ी बड़कवा आही तो हम बाहर का कर लेई, मैं कौन गलती करेन? एक बात कान खोल के सुन लिया जेठनिया, आज की बाद ही, आज की बाद ही हमका रहाइन का नहीं तुम्हरे साथे। आवे दिया संझा छोटकऊ कइहाँ, बड़कऊ कइहाँ, कहि दे भैया, अब सास नहीं रहि गई, सास जब तक जिंदा रही, जब तक हम एक में रहे ना, लेकिन अब हमरे बस के नहीं ना। अलग चूल्हा धरो, अलग अलग खेती पाती बांट लिया, अलग अलग सब कुछ करो। हमार जब मर्जी होई, जय बजे उठबे, जय बजे मर्जी होई, जय बजे रोटी दाना बनउबे, जय बजे मर्जी होई, जय जय काम धंधा करबे। अरे ये काया कहा छोटकी? का भवा? नहीं नीक लाग हमारी बात? ई लिए नहीं नीक लागी होई ना कि रोज बढ़िया रोटी दाना बना छुट्टी पाए रह तू। अरे छोटकी, वो बात नहीं न, घर के मन से अधु का कहिए कि देखा आपस में यहाँ देवरानी जेठानी लड़े लेती। अब एक महीना नहीं भई सास का मरे, हैं? अब इन्हें अलगे उझा। अरे कम से कम साल दुई साल तो निबहा उनके ना रहे पर गाँव के मनई का कहिए, मेहरिया का कहिए कि सास नहीं रहि गए, तुरंते अलग कर लीन, जब तक सास रही जब तक या कहे मा। हाँ छोटकई भौजी, बड़कई भौजी ठीक है तो कहती। तुमका ननद रानी ज्यादा बोले चिपिर चिपिर जरूरत नहीं हमारे देवरानी जेठानिन के बीच में, समझ गई? ए छोटकई भौजी, हमहू सोचे अगर मान लियो काल के अलगे होइ जाइयो, तो हम कई की कई रहबे फिरी। हम आपन पढ़ाई कई भी पूरा करबे। ए छोटकई भौजी, तुम्हारे हाथ जोड़ी त अलग ना रहो। कई की कहती रही हो का? जय की कहती तुम्हार मन मर्जी हुआ, जय की कहती रहो। लागा सबेरे सबेरे एका दिमाग आज खराब होइ गवा। लागी रहे भूख, पेट में चूहा कूदत रहे। हियाँ आएन तो सब चूहा चले गए। मार पेट में एकदम जैसा भरी गए के बात आन से। जय जय पहुड़े, हमें तो माँ बुखार आ गवा बात सुन के। जाई तो हम भौजी, हमारे भूख नहीं ना। हाँ, जाओ, ई रोटी पनेथी जौन बनवा के धरे को ठूसी। अलगे होई जाबे, तो यहाँ पूरा गांव का मनई कही कि चार रोज मरे नहीं वही सास के, या बिथनी मचाए हैं। हम कबो नहीं सोचन कि इतनी जल्दी अलग बिलग होई जाई। अब का धरा अलगे बिलगे में, हमें तो यह नहीं समझ में आवत। ए भौजी, अलगे हो जाइए तुम छोटकई भौजी, तो हम कई की कहती रहबे। अम्मा नहीं रही गई, तुम्हारे दुई जनन का सहारा है। अरे बिट्टी, तुम काहे का परेशान हो तू? मान लिया अलगे बिलगे होई जइहें, अबे तो समझौबे, छोटका के ना मनिहे तो हुआ परबे करी, एक ना एक दिन होई जइहें तो कोनो दिक्कत थोड़े, तुम हमरे लगे रहे। कैसे दुआरे बैठी सब जनी? अरे कैसे नहीं, बस ऐसा नहीं बतलाइत रहन बिट्टी से। बिट्टी के का होइगा बच्ची, काहे रोआवा थी? अरे नहीं भैया, बस भौजी से ऐसे ना बतलाइत रहे ना, और कुछ नहीं। जा, ती पानी ले आ ठंडा ठंडा। ड्यूटी पर से आया ना, भैया का पानी वानी पूछ लीन करा, सहूर सिखाओ। ठीक है भैया, जाइत है। खाना ना पानी कुछ कहू का चाहिए ना, पहिले हमार बात सुनत जा सब जने। का भवा रे छोटकी, तोरे का भवा? काहे चिल्लात ही? जब देखा जब लड़ लड़ लगाए रहत। अब का होइगा आज? अरे का करती छोटका बच्ची, हाँ? अब इन्हें दोनों चले आए रहे छोटकऊ बड़कऊ ड्यूटी पर से, हैं, थके मांदे, का बहिन लड़े लड़े शुरू कर दिया? अरे जौन बात बतकही हुए, रात का अपने अपने मन से अधुन से बतकही कर लिहल जाए। हमका कौनो पर्सनल बात नहीं करे का, जौन करे सबके सामने, कौनो चोराए लुकाए के नहीं करे का। आखिर बात का बताई हो? का रे, हैं? तमीज अमीज नहीं न का बहिने, हम भैया चले आए रहे ड्यूटी पर से, हैं? का है? हे बड़कऊ, एक बात बताई दई, सासू अम्मा नहीं रहि गई, अब हमका एक मा नहीं रहे के। जब तक वे जिंदा रही, जब तक एक मा राख लिहिन। अब भैया हमार खेती पाती, हमार चूल्हा बटुआ हंडा अलग करो, बहुत रहि लीना एक मा। ई का या कहा तू? तोरे तमीज अमीज है कि नहीं बहिन? उठउबा यह झाड़ू ना, तो तरे से ऊपर लिया बहिन, तोहिका बहिन सुधियाई दिया हम। ले बेटौना का बाप, ले झाड़ू, ले, मार दे, तोरे सौख लागे ना, मार, मार, तोरे सौख लागे तो। यत्ते दिन से कहित कि हमका अलगे रहा, हमका एक मा नहीं रहा, तो काहे नहीं सुनत? लेकिन आज हम अन्न जल त्याग के कहित है, जब तक अलग चूल्हा न धरई है, जब तक हम अन्न जल त्यागित है, समझ लिहे, चाहे हमका मरे के पड़े। भाई छोटकौना, यही से पहिले कि घर मा ज्यादा कलेश होइ जाए, लड़ाई झगड़ा होइ जाए, वैसे पहिले तो अपन चूल्हा धर, अपने मेहरिया के लइके अलग होइ जा, कौनो जरूरत नहीं है, ठीक है? हम अलग रह लिया, अब तो अलग रह ली। अब जब मेहरिया मेहरिया नहीं राजी हैं, तो मेहरिया राजी नहीं है एक मा रहे के, तो कौनो जबरदस्ती नहीं, ठीक है छोटका? अब काल से तुम अपन चूल्हा धइ लियो अलग, हम अपन चूल्हा, अपन अपन आधी आधी गिरस्ती बाँटि लिया जाओ, आधी आधी खेती बाँटि लिया जाओ। काया करो तू रे, तो हमरे घर मा फूटन डरवाए दिहिस। अरे बेटौना के बाप तो चुपा रहा, जौन हम करेन सही तो करेन। लेकिन भैया हम कई की कई रहा, तुम दुई जने अलग होइ जइहा तो हमार पढ़ाई, हमार सपना कैसे पूरा होई पुलिस बने वाला? हे नंदरानी, टेंशन काहे ले तू? तुम हमारी कैती रहे हो। बिट्टी, तोहिका जैके कैती मन रहे के होय, वही कैती रहो। तो ठीक है बड़के भैया, हम बड़के भौजी कैती रहबे। अगर या नंदीवा बड़का कैती रही, तब तो हमार घाटा है। एका कौने न कौनी करके कैती हमका अपने कैती लावे के परी, जौने पूरा काम धंधा पूरा दिन इसे कराई, आ हम बढ़िया रानी बन के बैठ के खाई। बिट्टी, ए बिट्टी, आखिर हमहू तो तुम्हारी भौजी आही न, हमारी कैती रहे हो। अरे राम रे, छोटकी मानी नहीं न, आखिर अलगौझा कराइन के मानी। नाई भौजी, हम बड़की भौजी कैती रहब। अगर सब कुछ बटा तो नंदव बाटी। 6 महीना हमारी कैती रही, हम सेवा करबे अपनी नंद के, और 6 महीना बड़का कैती रही। आखिर हमारी तो नंद आए है, का हमार हक नहीं ना अपनी नंद का राखे के हमारी तरफ? का हमार हक नहीं ना कि हम अपनी नंद का बनाई खवाई वह सेवा करी? नहीं तो गाँव मनई थू थू ना करी कि अलगौझा होई गई, नंद को नहीं राखिन। ई खातिन बड़काऊ, 6 महीना नंद रानी हमारी कैती रही है, 6 महीना रही है तुम्हारी कैती। ठीक है, अगर तुमका यह मंजूर है तो रखा मैं बहिनी का यहाँ, 6 महीना तुम्हारी कैती रही, 6 महीना हमारी कैती रही। हे भगवान, नंद रानी में बंटवारा कर लीस या। अब बढ़िया रानी बन के बैठ के खाब मजे से। और नंद रानी से करब काम। ए बड़की भौजी, तुम कुछ बोलो ना, काहे नहीं बोलतो? हम तुम्हारी कैती रहवा चाहिए बड़की भौजी। बच्ची, हमहू तुम्हारी भौजी नहीं आइन का, हमका दुश्मन मनतू का? का बोली बिट्टी, हमरे तो कुछ समझे में नहीं आवत। हम जाइत पहुड़े, हमें भूख उख नहीं, खाई लियो जाई खाना खाए को। हे छोटकौना, रुको, खाना खाई ले, तब खाना खाए के पहुड़ो। या कौनो बड़ी बात ना है, छोटी मोटी बात है। ये तो हर घर मा हुआ था अलगौझा, एक न एक दिन तो हुआ ही न रहा। जैसे 2 साल बाद हुआ रहा, जैसे आज होइ गए। बाकी तो हम सब ये कहेन, अरे चूल्हा अलग जली है, मनई के दिल थोड़े अलग है, हम भाई भाई ये कहेन, कौनो टेंशन लिए के जरूरत नहीं, कौनो जरूरत लागे तुम्हरे कम परे तुम हमरे घर से लइ जाओ, हमरे कम परे हम तुम्हरे घर से, ठीक है? बाकी काल प्रधान का बोलाए के अपन बंटवारा, अपन जौन चीज बता लिए के होए, आधा आधा कर लियो। मेहरिया जौन न कराई दिए। हाय दैया, घरहू मा बैरन देवरानी। अबे तक का दुई दुई भैंसी चराइत रहन, अब एक भैंस मैं देवरानी के बंटवारा के हिस्से में चली गई, एक भैंसी वा बची, अब एक का चराई। एक का नाम धरे रहन सुनीता, एक का नाम धरे रहन विनीता। सुनीता हमरे हिस्सा मिली। चलो बच्ची सुनीता, तुमका चराई चले। विनीता बिचरिया चली गई देवरानी के हिस्से में। चला कौनो बात नहीं, जौन किस्मत का बदा रहा वही तो होई के रही। इतना सोचन है कि सास के न रहे के बाद कम से कम जितना दिन चल सकी उतने दिन हम चलउबे एक में रिश्ता, लेकिन हमार देवरानी उजड़ है। चलो बच्ची सुनीता, तुमहिन का चराई लई। अरे भौजी, ए बड़की भौजी। अरे बच्ची बिट्टी, तुमहिन भैंस चरावे आई? अरे तुमका तो आज जाए कर रहा हुआ, तुम्हार जौन है कि एनसीसी वाली क्लास रही, पुलिस वाली जौन बिटिवन वाली रही, कहते रही कि आज वर्दी वर्दी पहिर के जाबे। हे भौजी, का बताई, देखो ना, 6 महीना के लिए छोटकी भौजी के पास रहे खातिर कही दियो सब जने। अब छोटकी भौजी सुबेरवे से उठे ना, पूरा झाड़ू बहारू करे ना, पूरा चौका बासन करिन, पूरा काम धंधा हमहिन से करवाइस। अपना बैठी रही, पहुड़ी रही, खाना बनाए के दीन, अब कहत जा भैंसी चरा के लइके आ। हम खूब हाथ पैर जोरेन कि नाही, हमार आज एनसीसी का क्लास है, आज हमका जाए दियो, आज बहुत जरूरी है। अब बाहर से ट्रेनिंग वाले आए रहे सब, जौन है कि ट्रेनिंग करावे लड़कियन का यहाँ। हमार बहुत भारी सपना है पुलिस बने का यहाँ। देख लियो भौजी, पापो चाहत रहे कि हम पुलिस बनी, लेकिन छोटकी भौजी के मारे कुछ करे पाई तो किताब इताब हमार ताला में बंद करके सब बैग वैग रख दिहिस। अब कहिस जा भैंसी चरा, जतना कही वतना सुनो। अब 6 महीना हमरे कैती रही हो तुम। ए भौजी, का करी, लागत हमार सपनवा अधूरा रह जाई भौजी। हे नंदरानी, ऐसे कैसे सपना अधूरा रह जाई? हम हइन ना, भले 6 महीना उनके कैती रहा के सबको कहिस त का भवा, 6 महीना बाद हमरी कैती आ जाई हो, लेकिन हम तुम्हार पढ़ाई में कौनो आँच ना आवे द्याबे। तुम्हार पुलिस बने वाला जौन सपना है, वो तो पूरा होइन के रही। लेकिन कैसे करी पौबे भौजी, कॉलेज वॉलेज तो जाए ना दई, खाना वाना बनवाई रोज, कहत रोज भैंसी चराओ, दूध माठा घी जौन है कि हुए घर में दूध बेची हम। अपना लंबरदाराइन की तरह पहुड़ी, यही खातिर हम कही तनन कि हम तुम्हरे कैती रही। हे बिट्टी, काहे टेंशन ले तू, भले वही के कैती है तो का भा, रह गया भैंसी वाली बात, तुम्हार पढ़ाई में आँच ना आवे द्याबे। तुम एक काम करा करो, सुबेरे खवाए बनाए दीन करा उनका, और की बाद रोज लइके भैंसी हियाँ चली आवा करो हमरे लगे, और हमरे लगे चली आवा करो, हम आपन भैंसी चरउबे। आ दोनों भैंसिया साथे रहतिन रही, सुनीता, विनीता। अब विनीता को हम चरउबे, सुनीता को हम चरउबे। आ तुम जौन है, हिये बैग वैग, कॉपी वॉपी हमरे पास रखी दियो सब। आ चुप्पे हम हिये उठाई लावा करी, हिये से तुम चली जावा करो अपने पढ़ाई करे, अपने कॉलेज, अपन जौन काम करे है, ट्रेनिंग वेनिंग जौन पूरा करे करो तुम। हाँ, पुलिस के तैयारी करो। हाँ, 6 महीना तक का तुम उनके लगे से तैयारी करो, भैंसी लइके चली आवा करो। उनका बतायो ना, उनका जान न पड़े कि हम हियाँ जौन है चराई थे। हाँ, ठीक है, तुम चुपचाप अपन तैयारी करे चली जावा करो। आ हम हियाँ भैंसी चरउबे, संझा जब आवा करो तो अपन भैंसिया लइ लियो, चली जाओ घरे। उनका पता ही ना चले, 6 महीना बाद हमरे पास आइन जाई हो। Thank you भौजी, हमका तुम्हरे ऊपर पूरा विश्वास रहा। Thank you भौजी। हे भौजी, अब आज से हम यही करबे, ठीक है? भैंसी लै आवा करबे, अपन कपड़ा लत्ता चुप्पे चोरा के तुमका धर द्याबे तुम्हरे घर में, तुम लइके आ जावा करे हमार बैग और कापी किताब, हम हियाँ से चली जावा करबे, पढ़ाई करके आवा करबे, संझा भैंसिवा लै लियावा करबे, ठीक है? ठीक है, फिर आज से डन, हम तुम्हार मदद करबे, ठीक है? तुम्हार सपना पूरा करे। आखिर हमें ससुर जी का सपना रहा, तुम्हरे भैया का सपना है कि तुम पुलिस बनो, शुरू से तैयारी कर रहे हो तो। ए भौजी, भैंसिवा निखरी जात है। हे भौजी, आज ट्रेनिंग बहुत जरूरी, हम जाई? हाँ, हाँ, जाओ, तुम चली जाओ बेफिकर होइके, संझा का हियाँ मिल ली हवाए, हियाँ हम रहबे खेतन में। ठीक है भौजी, ठीक है। चला, हमारी सुनीता विनीता साथे मिले फिर होइ जइहैं। बेचारी का पढ़ाई बताओ नहीं करे देती, भैंसी चराए वही है वही से। जब शुरू से वह पढ़ी लिखी रही, हाई पास करिस, इंटर पास करिस, कॉलेज पास कर रही, तो वही का पढ़ाई नहीं देती। यही खातिर तो वही का अपने कैती राखिन 6 महीना तक का। बड़ी चालू है, चालबाज। सोचिन होइहैं कि अपनी कैती राखी, नौकरानी बन के रहे, हमार काम धंधा करे, हम लंबरदाराइन की तरह बैठी रही आराम से। कुछ होइ जाए, हम अपने नंद का सपना जरूर पूरा करवाउबे। चला, 2 महीना तो बीत गई नंदिया का रहत। सोचित है कि जौन है दो चार भैंसी और बढ़ाई लई, तो आपन जौन है चरावे जावा करे, आपन डेयरी वाला लगवाए लई या दूध। हाँ, जौन है कि गाभिन भैंस खरीद के अपन जौन आराम से चरावे, हम बढ़िया दूध बेची, माठा खाई, आ बेच बेच बढ़िया पैसा अपने बैंक अकाउंट में भरी। दिमाग तो बहुत लगाई था बहिनी। चलो ठीक है, आखिर 6 महीना बैठा के थोड़ा नंदरानी का खवाई द्याबे, कम से कम हवे। अब 2 महीना बीत गई, 4 महीना बची तो थोड़ा फायदा उठाई। ए नंदरानी, कहाँ हो? अरे ले आ, हमरी खातिर एक गिलास चाह बना के ले आ, पी लई तो सोई जाई। का जानी कहाँ चला गवा बेटौना के बाप। लियो भौजी, हम चाय बनौते रहन तुम्हारी खातिर, लियो पी लियो। हाँ ठीक है, ला। जाई जल्दी टाइम निकाल के पढ़ाई कर लई जाए जब तक, फिर सोए जाई। का जानी कहाँ रह गई, आज हमें बिट्टी आई नहीं ना भैंसिवा लइके। अउती न होइहैं बेचरिया वो ना लई। चला सुनीता खड़ी रहा यही टाइम, बा विनीता आवे वाली तुम्हारी सहेली। भौजी हो, आई गई बिट्टी, तुम्हारे इंतजार ही करी रहन हम, कहन आई नहीं, का बात होई गए, कहूँ जान वान तो नहीं गए छोटकी? नाही भौजी, यस कसक जान गई हैं, क्यों बतौबे नहीं भवा। ए भौजी, एक इमरजेंसी काम रहा। हाँ बताओ ना बिट्टी, का हवै? ए भौजी, अब कैसे कही, रही त छोटकई भौजी कहती, जौन है करी त उनके काम धंधा, लेकिन तुमसे कसा कही हम? अरे का है बिट्टी, बताइयो तो, रहतू उनके कहती तो का भवा, दुनिया के नजरन में रहो, लेकिन जौन सहयोग हुए हम द्याबे, हेल्प होई जौन करबे, बताओ। हे भौजी, हमका 4 से 5 हजार रुपया हुए व्यवस्था कर दियो। ट्रेनिंग पर जाके, 3 दिन के ट्रेनिंग है, और जौन है दिने दिन का ट्रेनिंग है, सुबेरे दुपहरी से शुरू है ट्रेनिंग, 6 बजे छुट्टी होइ जावा करी, हम लौटि आवा करबै। बस यतनी सी बात रहे। अरे लइ लिहा बिट्टी, आखिर का हुआ, यतनो नहीं कर सकित अपनी नंद खातिन? लइ लिहा, तुम आराम से भैंसिवा के लइके आवा करे, हियाँ हम चराइ द्यावा करबै, तुम जाए ट्रेनिंग करि आए जाए। Thank you मैं भौजी। छोटकई भौजी से तो कहे के हिम्मत नहीं परी ना भैया से। भैया वही तना बतलाए लागे अब तो भौजी की तरह, वही ध्याने नहीं देती अपने काम धंधा के आगे। तो हम कहा ला तुमसे कहि के देखी। ए भौजी, यह ट्रेनिंग पूरा होइ जाई, हम पुलिस में नौकरी पा जाबे। हमार जौन है लेटर आ गवा है। अरे वाह नंदा रानी, हम तो बहुत खुश भएन यह तो समाचार सुनि के कि तुम पुलिस वाली बने वाली हो। सही तो है, सबसे ज्यादा खुशी हमहिन का है बिट्टी हो। बहुत बढ़िया, छोटका करे घर का रखवाली, हमार नंदिया बन जाई पुलिस वाली। तो बहिनी, छोटका से बताए बताए कि नहीं? नाही भौजी, हम छोटकई भौजी से नहीं बताएन, ना बतावे तुमका जरूरत है। उनका तो सरप्राइज द्याबे, जब एकंठे ना बन के अउबे वर्दी वर्दी पहिर के, तब उनके झटका लागे। फिर उनका हम बतौबे, नौकरानी जौन हमका बनाए हैं 6 महीना से, तब उनका समझ में आई। बस एक बार हमार यह ट्रेनिंग कंप्लीट होइ जाए, वही के बाद इनका अच्छा हम सरप्राइज द्याबे। दोबारा कहूँ सतावे के कोशिश न करिहैं। जब तक नौकरी नहीं मिली, जब तक हम चुप बैठी रहेन शांत। हमरे हाथ में एक बार नौकरी आ जाए तो इनका हम बताई अच्छे से। ए बिट्टी, हमारा आशीर्वाद हमेशा तुम्हरे साथ है। जाओ अपन ट्रेनिंग कंप्लीट करो, हम काल पैसा लइके अउबे, यही जगह पर मिलबे। ठीक है भौजी, thank you. हे भौजी, नौकरी पा जाबे ना तो सारे पैसा ब्याज समेत लौटार द्याबे। अरे नंदा रानी, ब्याज समेत तो हम लइ ल्याबे, तगड़ी पार्टी करउबे पुलिस बन के अइहे तो। हाँ, सबसे पहिले आरती थरिया हमहिन उतरबे। ठीक है, ठीक है भौजी, अच्छा आज हमका जाए दियो। चलो जाए तो भौजी, आज हमका जाए के जरूरी कॉलेज, वही के बाद काल से जाबे ट्रेनिंग पर। चलो फाइनली हमारे नंदा रानी का सपना पूरा होइ जाई। इतना कठिनाई में यहाँ बिचरियो, सवेरन से काम धंधा करती छोटका खिया, वही के बाद अउती भैंसी लइके, कहूँ पता नहीं ना। अब यह तो हम अपने मन से धुओ से ना बतउबे, एकंठा सरप्राइज द्याब, लास्ट में बतउबे, कहि देती पढ़ाई पूरा करी। छोटका के तो यस झटका लागे कि छोटका के बतावत ना बनी। चलो बच्ची सुनीता, तुमहू चलो, विनीता निखरि गई देखो। क्या बेटौना का बाप, ठीक है तो कही था, चार ठाई भैंसी अउ ले, जहाँ एक ठाई चरौती बिट्टी, जहाँ वही चार ठाई अउ चरावा करिहैं साथे, अपन दूध माठा होई, खइहैं पीहैं, बेचा जाई, अपन घर का खर्चा चल जाई, तो एका ज्यादा कमाए धमाए के ना पड़ी। नहीं, नहीं, दिमाग तो बहुत बढ़िया लगाए, वैसे बिट्टी चरावे जात है। चलो काल्हि ने हम जौन है पैसा निखरवाई के ले आई चार ठाई और अपन जौन है चरावा करिहैं, ठीक है तो है। और मदर डेयरी का दूध लइके सबेरे सबेरे हम चले जावा करबे। हम तो कही तो बेटौना का बाप, यही का बिजनेस ना कर लीन जाए, दूध बेचे वाला। हाँ तो ठीक तो भाई, बढ़िया है। मचिया ही बैठी है सासू तो बहुहर से अरज करई, बहुहर से अरज करई हो, बहुहर आंगने मा बैठी गोतिनिया निहुरी पैया लागउ, निहुरी पैया लागउ हो, सासू आंगने मा। सासू एक तो मोर भारी भा चुनरिया, दूसरे लंबा घूंघट, दूसरे लंबा घूंघट हो। सासू तीसरे है गोदी में लालनवा, तो कैसे पैया लागू मैं, कैसे पैया लागू हो। ए, का भा बिट्टी, कैसे बैग वैग लइके चली आई? अरे भौजी, घबरा ना, काल ट्रेनिंग है ना, तो तुम्हें हियाँ जौन है यह बैग धरा है ना, जब हुआँ भैंसी चरावे में हुआँ मिले उबे, तो यही में यहाँ हमार कुछ कपड़ा है, आ यही में कॉपी किताब है, आ यही में हमार I card वगैरह है सब, तो यही में धरे दई थे, यही में लइ ल्याबे चुराए के हियाँ धर दई। अच्छा, अच्छा, ठीक है बिट्टी, हम समझ गए ना। तो लियो भौजी, हम चुप्पे चुराए के आन, जाए जल्दी, नहीं छोटकी भौजी जान जाई तो फिर आफत ही नहीं आ जाई। ठीक है बिट्टी, जाओ तुम निश्चिंत होइके, ठीक है? हम ये बैग धर लई, काल हुआँ जब भैंसी लइके अइहो तो हुआँ फिर लइके अउबे बैग। ठीक है भौजी। का करे, छोटकी चंडाली नहीं सब कुछ समझे, तो काहे भी कचरा काम करे के पड़े। सब घर भर मिलके ना तो इका अच्छे से पढ़ावे लिखावे, लेकिन का करी बिट्टी, हमहू मजबूर है ना। अरे बड़कई भौजी, कौनो बात नहीं, तुम इतना साथ दे रहे हो ना, यह हमें लिए कम नहीं, बहुत बड़ी बात है कि तुम साथ दे रहे हो, हमें साथ खड़ी हो। अच्छा चले दियो अब भौजी, हम चुराए के आना, नहीं जान के छोटकी भौजी तो आफत आ जाई। चलो यह बैग लइके पहले हम धरी आई जाए भीतरे, नहीं कहूँ देख लई तो फिर आफत ही नहीं आई जाई। आज संझा बीत गई, अबे भैंसीवा लइके आई नहीं ना, चार चार ठा भैंसी अउ लगाई दीना साथे, अब तक तो लइके आई जाए चाहत रही। देखी जाए बड़का कइती, का पता वही लइके आई हुए अपनी हाँक के, तो का पता यऊ लइके अउती हुए। अब तक तो रोज लइके भैंसी चराए के आइ जाती। आज नंदरानी अत्ती दियार होइ गई, ट्रेनिंग पर से लौट के आई नहीं ना। 5-6 रोज के तो ट्रेनिंग कंप्लीट होइ गए। अब बतौती रही 5-6 रोज में हम पुलिस बन के आइ जाबे, और रोज रोज आइ जाती रही 6-7 बजे। आज बड़ी ब्यार होइ गए, अंधेर होए वाला है। अब हम का करी, इनका लइके जाई का विनीता का यहाँ? नीता का तो बांध द्याबे। अब विनीता का अगर अपने घरे लइके जाब तो छोटकी तो जान जाई पूरी राज। हेलो, हेलो, हाँ बड़की भौजी, अरे भैंसीवा के लइके कहाँ हो, हुए ओनातू होई हो? अरे हाँ बिट्टी, जल्दी आइ जाओ, संझा होइ गई, आज ट्रेनिंग खतम नहीं भई का तुम्हार? अरे भौजी, खुशखबरी बतावे के रही, ट्रेनिंग खतम होइ गई, हमका वर्दी मिल गई, नौकरी पाइ गए, हम आए रहन भैंसीवन का लइके हुए चलो। हाँ ठीक है, छुटकई भौजी कहती उनके भैंस छाड़ी दियो, फिर हम आए रहन। अरे वाह, अरे बिट्टी मुबारक होए, नौकरी पाए गए। आ जाओ जल्दी से, आरती के थरिया वरिया लइके हम खड़ी हैं ना स्वागत के लिए। आओ, आओ। ठीक है, ठीक है भौजी, अबे छोटकई भौजी से बतायो ना। ठीक है बिट्टी, आइ जाओ तुम। चलो भगवान का लाख लाख शुक्र है कि हमार बिट्टी नौकरी पाइ गई। चलो सुनीता विनीता, चलो तुम पंचन का लइके चली, अपने बिट्टी के स्वागत के तैयारी करी। आखिर गई तो गई कहाँ का भैंसीवा लइके, अब तक तो आ जाए चाहत रहे। बड़कई खिया मिली है, अब जाए जाए, हमका कुछ कुछ शक है कि उन्हीं खिया बैठती हैं। अरे बहिनी छोटका, तुम हियाँ टहर, तुम्हरे घर ही नहीं आई तरन, भैंसीवा तुम्हरे घर में बांध के आए हैं। भैंसीवा बांध के आई, के का मतलब है? मतलब कहाँ गई नंदरानी, कहाँ गई तो तुम भैंसीवा का बांध के आई हमरे घरे? अरे नंदरानी बहुत बड़ा सरप्राइज दिए वाली है तुमका, चलो हमरे घरे, तुमका बोलवाई नहीं आन है। कौन सरप्राइज? अरे चलिहा तो, नंदरानी आवे वाली है, सरप्राइज देखे के चली आओ। देखी तो चले कौन सरप्राइज आए, सा कौन सा। भौजी, अरे बहिनी आइ गयो। अरे बहिनी थोड़ा थरिया वरिया आरती के सजावे लागे ना है। आशीर्वाद दियो कि हम हमेशा इतना कामयाब रही भौजी। अरे बहिनी हमें तो आखिन पर विश्वास नहीं हुआ कि सही में हमार नंदिया पुलिस वाली बन के आइ गए। हे बहिनी, ई को आही दुई जने पुलिस में जौन है पीछे? अरे भौजी, हमरे स्टाफ के आही सब जने, हमका छोड़े हैं सीधा ट्रेनिंग पर से। अच्छा, अच्छा, अच्छा। ओम जय नंद पुलिस वाली रानी, बहिनी पुलिस वाली रानी। अरे दादा, दादा, ई नंदिया, ई कैसे पुलिस बन गए? ई का तो हम पढ़े वढ़े जाए दीना नहीं रहे, हैं? ई कैसे कापी किताब तो हम ताला बक्सा में बंद करके धर दीना रहे? ई कैसे ई तो भैंस चरावे जात रही? कुछ समझ में आवत नहीं ना। चलो बहिनी आरती कर दी ना। आओ जौन स्टाफ वाले पीछे हैं सब जने, भैया पुलिस, बहिनी पुलिस, भैया आ बैठा जाओ सब जने, पन पियाव ले आई। अब रह जाओ भौजी, छोटकई भौजी पीछे आई खड़ी, देख तो लियो उनके शकल पहिले। हाँ तो छोटका बताओ, सरप्राइज कैसा लागे तुमका? अपनी नंद बन गई पुलिस वाली। लेकिन बहिनी पुलिस वाली तुम कैसे बन गई? तुम्हारा कापी किताब तो हम ताला बक्सा में बंद कर दीना रहा है, तुमका तो हम पढ़े नहीं जाए दीना, भैंसी चरावे जातू रही, समझ में कुछ बात आई नहीं ना। हे छोटकई भौजी, तुम तो पूरी कोशिश कर लिहे रहा कि हम ना पढ़ी, ना आगे बढ़ी, ना हम पुलिस वाली बनी, लेकिन तुम्हारा ये सपना पूरा नहीं बा, हमारा सपना जरूर पूरा होइगा। अब कहू का सतावे कोशिश करे ना आज के बाद जिंदगी में, तो तुमका अंदर कर दिया भाई। और यह पूछे जांचे कौनो मतलब नहीं रहेगा अब तुम्हारा। आम खाओ गुठली ना गिनाओ, समझ गई? हम कैसे बनेन, कसक बनेन, पूरी कहानी जाने के लिए अबे पूरे जौन है कि टाइम परा है। अब आज से हम बड़की भौजी कहती रहबे, समझ गई? तुम्हारा टाइम खत्म, अब हमारा पंचन का टाइम शुरू। और ज्यादा इगिर तिगिर करे कोशिश करे तो उठा के तुमका हवालात में डार दिया। हे नंदरानी, ऐसा कुछ न करे, तुम्हारे हाथ जोड़ी, कहा तो तुम्हारे ग्वाड़न गिर लई, लेकिन अब हमारे कहती रहो। अब देखो, इतने दिन से तुम हमारी कहती रही ना, अब बड़की भौजी कहती जाए कौनो जरूरत नहीं, हम तुम्हारा खूब सेवा करबे, खूब सेवा करबे। ओ हो हो हो, अत्ते दिन से रहते रहन तुम बड़ी सेवा करे, अब तुम हमार जरूर सेवा करियो। नौकरी पाए गए तो अब पैसा ऐंठे के चक्कर में हाँ हमारी, जतना पैसा रुपया कमाब सब अपनी बड़कई भौजी के द्याब। जतना आज हम पुलिस बन के खड़ी है ना वर्दी पहिर के, या पूरी मेहनत, पूरा श्रेय हमें बड़के भौजी के जात है। हम बड़के भौजी हमारा साथ न देती तो आज का हम ये मुकाम न हासिल कर पाए। समझ गई छोटके भौजी? और तुम्हें कहती तो हम 1 मिनट नहीं रुक सके थे। अब चली जाओ हमें नजरन के सामने से। आज के बाद दोबारा कहू सताए ना हमें घर में, समझ लियो? ठीक है नंदरानी, जाई थे। हे नंदरानी, बहुत बड़ा झटका लाग है। वही तो, अब आई आज बतौती ही कि हमारी कहती रहा तुम्हारा खूब सेवा करबे, हमका पता इनके चालबाज सब। अबे तक का हमसे चौका बासन करवाइन, भैंसी चरवाइन, अब हम इनकी कहती रही, ये हमार सेवा अब करिहें जब नौकरी पाए गए तब पैसा खातिर। बहनी और भैया बाबू लोग, आप लोगन का बाकी यह वीडियो कैसी लगी, आप लोग जरूर कमेंट करके बतायो। दिव्या आरबीएल चैनल हमें चैनल का नाम है, चैनल का सब्सक्राइब कर लियो, लाइक कर दियो, प्यारा प्यारा कमेंट कर दियो। तब तक के लिए बहिनी मोरी राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय।